नहीं है, घर से तो हम एकदम कचाई गए ही। हमार जियरा जर गई है ठंडी में हियाँ। ये जौन हमार मर्द बाय ना, वो हमार पेट भर दीस एकदम से हियाँ। ये हमार घरवाली तो एकदम जीव जार दीन है। हमरे माई दादा कानी का दिया के कह दीन है, दहिजरा के पुतवा किहाँ। अब तो हम्मे एकरे किहाँ जिंदगी भर जिए मरे के बाटे। घर में अगर कहूँ तनिको भर लेट होइ जाता है खाना बनावे से, तो जौन ई हमार बुढ़िया बुढ़वा बाटी ना, ये हमरे जीव के अटक जाते हैं। देखो, अबहीं खाना नाई भा है, लाओ हुर ले, यह कही है हरदम। अब देखो, आज खाना बनाए दिए जल्दी से, तो केहू के नाई बिलगात है, ना दहिजरू पुतौ बिलगात है, ना बूढ़ा के भूख लाग बाटे, भतार काटो कहिया। राम जाने बाबू लोग, यह घर में हमार सांसत होइ जात है। अगर खाना बनाए के सुबेरे तो दिक्कत है, अगर ना बनाओ तो दिक्कत। अब हमार जीव एकदम कचाई गया है। यह जियरा कहत है कि चली जाइए घर दुआर छोड़ कहिया, रहे थई लहरे पार। ये लोग बनावे खाना और खाए ठंडी में। का चिल्लात ही रे बनवरिया के अम्मा? तब से तुहैं देखित बाटे, मारी के एकदम तबाह किए हो। दुई कवर खाना का बनाए देती हो, मारी के जान निकारे ले हो हमरे सबके। ऐसा लागत है कि एहसान करती हो हमरे ऊपर कौनो। हम ही खाई थे अकेले जौन तू बनावत बाटी हो। या बूढ़ा, आए के यहाँ चिल्लाओ ना ज्यादा, जानियो। तू आए के हम्मे नहीं बनाए के खवावत बाटी हो, हम सबके बनाए के खवाई थे, या का जाने रहो। जैसे हम कहब ना, तू ऐसा करा करो। यह ठंडी में यहाँ खाना बना के हम तोहरे सबके खवाइत बाटे, अब आए बाटे तू चिल्लात बाटी ऊपर से यहाँ हमें ऊपर। इतना ठंडी होत बाटे, ये ठंडी में अगर खाना ठंडाई हो जात बाटे, तो हमार कौन गलती बाटे एमे? काहे हमरे ऊपर चिल्लात बाटी तोहरे सब? घर भर चिल्लात दादा, हमार नरक किया एकदम से। अगर एक टाइम लेट हो जाता है, तो मारी के हमरे जीव के कट जाती कि अभी नाई बा तोहार खाना, हैं? और ये ठंडी में ठंडाई जाता, तो का करी तोहरे लोग कहिया हम? तोहरे लोग के नहीं बिगाड़ के कि आज जल्दी से खाएगी, तो हम कौन जरूरत चिल्लाते हैं तोहरे लोग के ऊपर? अरे मोटकी, ते ऐसन हमें बोलबे रे? आज तक हमें केउ नहीं ऐसन बोले है, जैसन ते बोलत है। भतार काटो जान पड़े, तू हमार माई हो। इतना तो हमें हमार माई नहीं बोले रही, जितना तू बोलत बाटू। जान पड़े तू ही पैदा किए हो हमें। अरे बुढ़ंचाओ, ई धन्य मनाओ कि अबहीं खाली हम चिल्लाते ही, अबहीं मारे के शुरुआत तो करबे नहीं किए ही। और जहिया हमार दिमाग खराब है ना, तब तुम्हें हम बताई कि हम का करी थे तोहरे लोग कहिया। ना तोहरे सबके नौटंकी छोड़ा दिए तो हमरो नाम मोटका नहीं, एका तू जाने रही। तू भतार काटो नहीं के, अबहीं हमार बेटवा नाई हमें ऐसन कब बोले है। और तू जाके देखो, हमें खाना बनावे खातिर दादा हमें कहा थी कि अब हम मारे के शुरुआत नहीं किए हैं। दादा तोहरे तनिको भर डर नहीं बाटे देही महिया, भतार काटो नहीं के। अरे बुढ़ंचा, ई कहा, अबहीं तो हम खाली बस कहन है, लेकिन जहिया मारे के शुरुआत कर दिहन ना, तो जवन चपर चपर करत हियो, ऐसे नहीं करबो। एक दाई अगर कहूँ हम मार दिहन तुहैं ना, तो जवन ई तोहर दिमगवा कम काम करत है ना, उ कुल बहुत सही ढंग से काम करे लागी। एका जाने रही बुढ़ंचू। नाही हमार माई, तू आओ, हमें मार के देख लियो। आओ तनी देखी हम तोहरे कितना हिम्मत बाटे आज। आओ आज तू यह कह लियो हमरे साथे, हमें मारी लियो आज। अभी तक कहूँ केउ सुने नहीं रहा होई कि अपने सास के केउ मारे होई, लेकिन तू दादा मारी बात सुनाए दियो है सबके कि मोटका जात रही अपने सास के मारे धमकी दीन है, बताओ ही। हाँ बूढ़ा, अगर तू हमसे ऐसे लाग रहा ना, तो अब देखो हम तोहार कौन हाल करी थे ना। अब तुम्हें मार पीट के यहीं से चली गए तुरंत अपने नैहरे, तब देखी तू हमार का कह देबू। एका जाने रही, देखी तो तोहरे के का कितना हिम्मत बाटे कि हमें आज मारे से केर रोक ली। अरे जे आ जाई, एक कहूँ जने का नहीं छोड़ब, सबके मार के गिराई दिया, तुम्हें तो छोड़ब नहीं। मोटका भतार काटो, तू जाओ वहीं आओ, अपने माई के लगा रहे आओ दो चार छह साल, ओकरे बाद हमें मारे के धमकी दियो, जानियो कि नहीं जानियो। दादा तू हमें मारे कहत बाटी वहाँ, रुको, रुको, आज तक बताई थे तुम्हें हम, आज चूल्हा चौकी एक नहीं बारे दिया तुम्हें। चली जाओ बूढ़ा यहाँ से, आपन अगर भलाई चाहो तो, नहीं तो तू ऐसे बोला करबू ना, तो अब देखियो, अबहीं तो सब खाली कहते सुने होई, लेकिन अब देख ली कि आज बड़की जिज्जी अपने बूढ़ा कहिया मार के गिराए दीन बाटे, अब भाग के चली गई बाटे नैहरे। आज अब सबके बतिया हम सही कह दीते हैं, तू जानियो कि नहीं जानी। आ रहा वैसे तू हमरे साथ, हाँ? अब बोला करो, अब देखो, अब देखो का करी के बात है। मार अब एक थोपी, अब फाट के जाबू यहाँ से धड़ाक से हियाँ। तो कहूँ आई, तू कहूँ जाई ना। देखी तो तोहरे कितना हिम्मत है, बोला ले अपने बेटवा कहिया, तब तुम्हें बताई तो बाटे हम। दादा, तोहरे दियहिन तनिक भर डर नाई बाटे, ऐसन तू करत बाटी। अरे जाओ, जाओ, हमें धमकी ना दियो, वनहु आ जाए गई है ना, तो वन्हे तो आज सबसे ज्यादा धोई, तू इहो जाने रही, नाई तो जाई ना बुलावे। आज हमरे इतना गुस्सा लाग है ना बुढ़ंचू, अगर आज हमरे समान भगवान उतर गई है ना, तो एक झपट्टा वनहु से लड़ लियो। एका तू जान लियो, मारी के हमार जीव जारन दिए हो। एक तो ठंडी बाटे ऊपर से, खाना बनाए के तनिको भर ठंडाई जात तो कहिया है, खाना बनाए के ठंडाई गए, आज बनाए बाटे तो नहीं जात खाइए, तो कहिया बताओ हमें झगड़ा करती, मारे धमकी दिया थी। जा बुला ला, तोहरे हिम्मत हो तो। जाओ, जाओ, यही बाटे हम देखी थे, के बोलत बाटे हमें। रुको, रुको दादा, जानत नहीं है तू ऐसन करबो। रुको, बुला के लाइत बाय हम। का बोला लो, देखी तो के आवत बाटे, तोहरे ओर से बुढ़िया दौड़े। जे आए के हैं तो भगवान आज उन्हें बताई है, बूढ़ा। अरे बहिनी लोग, तोहरे सब यहाँ जनते ही, यहाँ ठंडी महिया खाना अगर ठंडा जात है, तब अच्छा नहीं लागत है। अब हमसे रोज रोज कहत रहे कि खाना ठंडा जात है, ठंडा जात है, तो हम आज घर में बनाए तो ये लोग नहीं सोचे चाहे कि चली खाए आई। अब हमने हमार कौन गलती बाटे, आई हमसे लड़े। रोज रोज के आज उन्हें छोड़ा ही ना बूढ़ा का अपने, रोज हमरे ऊपर चिल्लात है दुनिया भर के। अब तोहरे सब देखे, ऐसा ऐसा ना करे लागे हमरे का, जानियो? नाहीं तो सब जन के अपने बूढ़ा के मारे धमकी दे दिया दादा। वो तो खाली हम वीडियो मनोरंजन खातिर बनाए हैं। आई वीडियो लाइक, शेयर, सब्सक्राइब करा करो तोहरे सब।